आ, यही नहीं है। बोला जिन, कहा था ये भाई, जान फलवा लागे ना, तो सही हम एक कुर्सिया ला टकरवा फोड़ देब ना, चला जा, कहत ही। मार तई, मार आज, मार। नहीं तई, मार। तू मारा, मारा। एक ही फलवा देब ना, तुम्हारी कहानी खत्म हो जाए। हम एक कुर्सी देब ना, बैठ जाबा, जमीनियन धस जाबा। दुष्ट कहता हूँ। हे महारानी। का हुआ है? सोवत हुए जो मुहाई लेत हुआ, कमवा के करी? तोर चाहते तो खास सोवत है। जहाँ चल के दुआर बहाराउ, इतने बकायदे बहारू अच्छे से ना, एक खर ना रहे चाहे दुआरे, समझ गयो ना, तो झटो ना के मारब हम। दुआर, घर और पूरा बहार दीन है, ठीक है? कहाँ बहारे आहू? हम तो कहते पूरा खर बाटे दुआरे भी। अरे तो हवा चलत बाटे, पूरा उड़ का ये होए? हाँ, तो ओकर जिम्मेदारी तू ले ना, बहारा ना। काहे के हम ना बहारब, हम बहार रहे एकदम। काहे के ना बहारबू? का करे बहारी? ना बहारबू? ना बहारब। खाए बदे रहबू? और का खा भाई ये? उठ जा कहत ही। हे देखा है मोटका पुन, बस आराम से पसरे हाथों बेडे पे और हम से पूरा काम करी थी। हमार पटिये ती करबू, जमान लड़ाबू हमसे? नहीं तो कतो महारानी या हो। हाँ, त ही थइये, तब त कहत ही उठ जा, जा। कलूटा माई महारानी जिन बना। बोलबू? आ? हमसे जमान लड़ाई ही हो, लेड़ी भरे कहीं ने कुटुर कुटुर बोले ही, चला, उठा झाड़ू उठावा, जा। हे देखा, अबे पूरा काम कई कहते, हम कुछ ना करब। नहीं, जाके जबरदस्ती करता हुआ। जाते ही मोटका, आ जावे भाई तो कुटो। उठ जा, नुकरो कूच देब ना, चली जा दुआर बहारा। करियंदा माई आपन कुछ ना करू। खड़ी रे, हाँ? आ तो हाथ छोटे चल लेब हम। देखी ओ दुनो जनी महारानी कहाँ बाटी, आज इनका सही कूटा बकायदे, देखी चली के। हे झोटलिया। का हुआ है महारानी? बर्तनवा के माजे? तो मजबूर के माजे? अब हम माजा बाई यहू है, सिर्फ एक कढ़ैया खाए के रहत है तो कसाई के। तू नहीं खातू का? बिसन दाई खात हूँ, जा बर्तन माजा। आ तो बनंग ला देब ना, हम ना माजब, हमके नौकर ना लागे। नहीं तू, हम नौकर है तोहर हो? सबके काम उसका दे, अपना ना करी भाई। का करे करी, कहाँ करी? जा, चला काम करा, चला। खाली तू बैठ के चपबू ना। हाँ, चपब थइये, जब लड़बू, झटके उचार के मारब, ना चली चलू कायदे से। जात ही। जा, साइकिल सिखाई आई यहीं। लेड़ी भर के साइकिल सिखा दे, जा। मारा झेल पहले बोल देता। नहीं, काम करे भी तो नहीं, खाए भी दे, जा, जा, हटा। अपना बैठ के ले ली। हाँ, और का? साइकिल सिखत ही नहीं, इनका सिखवाओ, हम धाई दे। हे कुकुरियो, खाए बैठो एक थरिया। का भा? कपड़वा के धोई? इहे भौजी खाए तब जात रहे धोवे। हियाँ लावा रहे खाए की। चला काम करा। थरियो का छोड़ ली, दू छड़वा हमार खाबू? हम खाब ना चाहते, भैंसिया के देबै। काहे के हम दे, हमरे भूख लाग बा। भूख ला, पहले काम करा, कपड़ा पछारा चला कुल। अब तू खाबू एक बैठ के ना। सिर्फ दिना भर कचर कचर खात रही, लीलत रही, एक काम एक ध्याने न रहे। देख ले। अरे हमें खा दे, हमरे भूख लाग, हम ना करब। उठ जा, उठ जा, कहता है ना, चुनकी उचार ले। उठ जा। तोहरा उचार ले, मोटका भैंसियो। हमसे जमान लड़ाबू? जय जनी है, सब जनी वही जहरा उगलत ही, काम ना करे के, सिर्फ खाइन खाए, कोने कोने हेरत रही, जवन चीज धरे रहबू, वो खाई ले ही। तू धरे रहू? हाँ, तो और का? चला खाम। तू बना के दे रहू कि हम बनाए रहे? चला काम करा। ना करब। ना करबू? ना करब। ना करबू? अब मारब हम। उठ जा, उठ जा। तोका से हम खिवाओ का, ते खानवा पे ध्यान बा इनकर। हमारे भूख लाग बा, हम कुछ ना करब, जा करा आपन। पहिले काम करे, ओकरे बाद खाना खा। हम ना तू के थबे दिया आई हूँ। तोसी से ना हम 24 घंटा काम करवाओ। काहे 24 घंटा होबे नहीं करत। नहीं होतई? हाँ। चला हम बतावत ही, होत है। चला पहिले लुगो पछारा। हम बताई भौजी? हमका 24 घंटा नाई होत। हमका बहकावा जिन, सोचत हऊ बहकाई देई, और का कहत हमका जौने कपड़ा ना धोए के पड़े ना। हाँ, ना धोए के पड़े, तू जा धो, काहे हम धोई? हम धोई? और का? तू कतौ महारानी हउआ? लिपस्टिक पोत लइहे, आँखी में लगा लइहे और निकल लइहे अपन। तू का की ना चोंच लाल कइके बैठी हऊ, चला। हम तो तोता तोता खेलत रही खातिर लाल करे। तोता? हाँ। इहे कुल करे के ना है, चला कपड़ा धो, उठ जा कहते, उठ जा ना। हमरे भूख लाग बा, अगर खाना ना देबू तो कुछ ना करब हम। पहले काम करा तो ओकर बाद खाना मिले। 24 घंटा पूरा काम करा, हमार एकदम घर दुआर पूरा साफ होए के चाही और ओकर बाद लूगा पहले चला, कपड़ा धो, सबेरे से परा बा। अरे माई हो, गिरा दू। अब्बे मारब चुनकी के उचार के, का जान ले, खीस जिन बनवा, खीस बनवा तो इनको मार बैठ जाए, ना चली चलू का था। हमार चुरकी ना आवे, हमार। चला, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। हो। चला, तो किसन करबू? भैया हो। हाँ भैया। जानता, अपन भौजी इतनी हरामी है, इतनी हरामी, दिना भर खटावत रहथिन, जानता, हम तो थक जाए थे एकदम। हरामी तू कहत है? हाँ। एकदम हरहट है ने। उहे तो कहत ही, देखत दिना भर खटावत रहथिन। हमें इतना खटाइन देखत है, हमार मूड़ पिराए लाग बाटे है। कहता एक दिन जानता, रतिये सोत रहथिन, सरपेट दे धे नटई दबाई के। सरपेट कहत है? तब? दाब दे, चली जाती ऊपर डायरेक्ट। हाँ, हाँ, वही ऊपर चली जाती हैं। हाँ। नीचे जाए के रास्ता कौनो ना कहो भैया? अरे नीचे ला ना जानते, ऊपर भेज सकी थे हम। सभाई ऊपर लेकिन भेजत हन, पता न काहे के। अरे छुटकारा पावे बिटिया। हे हथियऊ। का हुआ है? ए टंगरा पसार पसरा बाटा, हाँ? पसार न पर रही, मूड़ पिरियात बाटे हमारा, ये बतावत हो खटा हुए इतना। अबे सबेरे से कब काम ना किया, उ तोहर मूड़ पिरिया ले। अबे हम 13 घंटे 34 मिनट कइ के आवत ही है। 13 घंटा 34 मिनट कइ के काव किया, बतावा हमें? अरे बहुत काम कइ के आवत है। नाई कमो, तू बतावा काव किया? तोर वाले भैंस नहवाए है। अबे देखा था, ई चरी नेसुआ के लगा पारा बाटे, ओका बालक बा, चला, दुनो जने काम करा। अब पता ना के काट के लेके आए बाटे। अबे हम भैया ढकेल के अउते यही। काव ढकेला, पहाड़ ढकेला, हाँ? हाँ, वो पहाड़वा। कहाँ बा पहाड़वा, देखावा? अरे वहीं तो है खेतवा में अपने एक दाईं। हाँ, खेतवा में पता न कहाँ बाटे, पता न कौन पहाड़ ढकेले हैं, चला। काव करे के बा? चरियवा बाले के बा, भैंसी खियावे के दुनो जने के बताई देता ही। चला ठीक है, बाल देबे एक आध दिन हम पे। एक आध दिन ना, रोज के काम है। हाँ, मतलब रोज भी बाल दे करब। हाँ, औरो काम बाटे। अबे भैया देखा, थका नहीं कर, हम गोड़ ओड़ मीज लेब तबे चलब। ए सुना, चरी बाले के बात ना बताई देता ही, घर के पूरा जवन बाटे जाला माला ना, ओका साफ करे के बताई देते मोटू, तोहका कहा था ही। तो का करबू तू, सोबू का महारानी मन खरीद में? हाँ, सो आया है तू हमका? तो कैसे लाद हुआ के मेटाई के पे? एक दो सोवे के नाई पाए तो कैसे हमेशा 24 घंटा काम में बतावत रही थे, अपने मन से कभो नाई कह सकता। तो का तू छुई देता बकायदे से? का छुगत ही? तो का कर तो बतावा तू? तो कैसे काम नाई बतावत, चला काम कर रखा है। काम बतावत हन, जब करे के पड़े ना, तब नानी माई कुल याद आई तो का। तू से हमार खुदे कपार खाए ले गया है एकदम से। खड़ी हो कुसुम चलावत रहा जब आई ना तब आई। ज्यादा बोलबा ना, बताई देता ही। का बताऊ वो? वो दे दे बे कुसा, उठ जा, भैंसो। उठा भाई, उठा। भाई, ये हमारे देखा हिम्मत नहीं, मार मूड़ पिरियात बाटे। हाथिया शरीर लीना, एक थरिया खाए कह दे बस, जांगर नहीं है। बनाई तू दे, कमाऊ का? और के लावत बा? बिट्टी बनाई देत है मेरे। कवन बिट्टी? नहीं, निकी एकदम। हाँ, तो बने के न दही खात त, हाँ, हाँ, अपने दनवा, दनवा के कर खाता? पैसा कमाइए, कहाँ से आवत बा? के करत कमवा कोई? पैसा बस तो आवत है दनवा। कमात ही तब ले या बताओ, उतना काम करते हैं हम। कवन काम तू कहता, चला कहता ही। भौजी हो, चुप रह बे, हमसे ज्यादा कह देबा, हाँ? आवा जल्दी से फटाक से। हाँ, चला, हमसे चल, चल भैया, उठा। हाँ, उठ जा तो चला जा। चला, ये मन ही नहीं जानता भैया। हाँ, उठा। मानी, चला। हाँ, देखा, उठे, हिम्मत नहीं है। सिर्फ खाए का बस, पलरी इस खाए नहीं। सबका काम बताए दीने हैं, सब काम करत है ना। अब दू जने के पता नाई ने, बुढ़ऊ के नाई पता बाटे और हमारे टकलाहू के। देखी थे कहाँ बाटे, ना आवे तो बताई थे। हे बुढ़ऊ। का? कहाँ इधर के भागा जाता है? अरे घर में जाते और कहाँ जाब? कमो के करे? किस काम? और तू कहाँ गए रहा? अरे गाँव में गए, घूम के आवत है। गाँव तोका ज्यादा जरूरी रहत है जाए के? अरे पुरनिया मनई काव करही? तोका काम नाई ने, पुरनिया हो गया है भाई, इतना हट्टा कट्टा शरीर लीना, तू पुरनिया हो गया जब है। बेटवा के बियाह हो गया, पतोह हुआ गया, तो कहत बुढ़ऊ हैं, तो हम बुढ़ऊ हो गए, तो अपन काम धाम थोड़ो करब हम। हाँ, तो घूमत टहरत है। बुढ़ऊ हो गया है, तो काम चला करा, गोबर के फेंके, फेंके एक बेर खेते में, गोबर लेके जा खेते में गोबर फेंके। काम मेहरारू क होत है, तू जा फेंका पतोहू हमार। हाँ, हम गोबर फेंका, हमार हाथ करिए हो जाए, समझ गया? हाथ करिए हो जाए, गोबर फेंक, फरुआ के उठाए लू। फरुआ से ना उठाओ, तो तोहार काम है, बुढ़ापा के काम है, गोबर सोबर फेंकब हमार काम थोड़ी है। ये देखा न का, हम चली गोबर फेंकी काम करी बुढ़ाई दे, सब बैठी रहे कुर्सी तोड़े। हाँ, तो और का, कुर्सी तोड़ब न ते, केथा बदे आई यही है, केथा बदे तुसे दहेज लीने, हाँ, हम काम करब नहीं है। काम न करी, ऐसे हमार लड़के हैं, खराब ना है, तोका मनई बनाई देते हैं, काम कर तू बढ़िया से। तू मरवाऊ तो का लड़कन और से? का करते हैं लड़के? हाँ, तो तोहका हम बनाई देत बुढ़ऊ। क्यों ही लागत मेहर बसा है, डेरात होए। हाँ, तो मेहर बसा, किस मेहर बसा? मेहरी कहे चलत होए, और किस मेहर बसा होत है? तो और का, हम घर के लक्ष्मी यही हमार कहा करे के चाही सबके। लक्ष्मी यही। हाँ, तो और का? आए तो कहा अगरबत्ती सुलगा दी चट तोहरे, लक्ष्मी हाँ। पूजा होई। हाँ, तो हमार सुबह शाम पूजा करत जावा करा, सब केहू करत जावा करा करा। हाँ, पूजा होए, सब केहू इनकर पूजा करें, बैठ लक्ष्मी बनी यही। और का, हमरे चलते पैसा कौड़ी आवत बाटे है। हाँ, कमाए के भेजत हो। दहेज में इतना मांगा है, 3 लाख रुपया मांगा है। हम मांगे रहत, हम ली नहीं ओका। और का, नहीं मांगा है? होई गया। का के ये कुल पैसवा? अरे दू दू डीजे गा रहा, 50 ठे गाड़ी गई रही, रथ गा रहा, इतना बराती गा रहा, कुल खर्चा हो, बहु भोज के है, पैसा पता न कवन बा भोज के है ना, कुछ ना की है, हाँ। हाँ, तू घर में रहू, देखत रहू। हाँ, चला गोबर फेंका बस, हमसे बकवास जिन करा। गोबर फेंकी। का नी कौन जमाना आइग बाटे, पतोहिए न ऐसे जौन आवत हिन, ऐसे हुकुम जमावत हिन, सब घरे वाले काम करत बैठी रहत हिन। पतोहिए कुल नाय करतीन, बुढ़उए करत हिन। वही अगवा अगवा देखावत हिन, तबे पतोहिए करत हिन। जमाना बहुत खराब। देखा, जब तक पतोहियन जवान रही, घरे में बैठी घूँघट काढ़े, जब काम करे लायक ना रहि जाही, तब कहीं जा अब खेते के काम करत, कौन काम करही? तो ओकर सब औते भरे में खेते में लग जाए के चाही, हमें सब सोहता के चाही। खेते में, खेते में नाहीं, हम कतौ न लागब, न घरे न बहरे। हम जे जने हाथ गए, सबके काम कई कई, और खाना बनाए बनाए, हम ऐसे दा। अच्छा, अकेले बैठ खाबू? हाँ, तो और का, हमका तू सही देत जाबा। जा, आज हमार का, हमार 4 दिन बा बीत जाए, लड़कियन सारा जैसे बाटन अपन भोगी। अरे, जब ले जियत ह, तब ले कमो करा ना भरपूर। अब गाँव जाए जिन, बताई देता ही। ठीक जा, बा। जा गोबर फेंका। बा, जब लक्ष्मी बनी हो घरे के त अपन हाँ, हाँ। जमाओ, हम सब चलते ही काम करो। जा गोबर फेंका। हे टकलाहू। का हुआ है? कहाँ भीतरा वाली आन जात हा? जाते फरुआ धरे अंदर होता हूँ। किस इतना लेट आया हा? कहाँ लेट है भाई, छुट्टी भा बाटे, सब गान घरे, महू आवत ही घरे भाई के। अरे 1 मिनट लेट आया हो तू। 1 मिनट ऐसे बोलत हूँ जैसे 10 घंटा 1 मिनट लेट भाई। हाँ, तो और का, 1 मिनट बहुत बड़ा होत है। का तू ना इतना बड़ा होत है 1 मिनट? हाँ, तो उतना ही बड़ा होत है। आई, कान नहीं कौन इनका मिनट है हो? मौजत की आवत रहा होबा, लकड़ी ताड़त के आवत होबा। क्या लकड़ी ताड़त के? अरे वही लड़की ताड़त की। लड़की फड़की ताड़त नाहीं आवत है, हम आराम आराम घरे आवत है, ठीक बा? हाँ। इतना जवन है जिन जायजा लेवा कर। हाँ, तो और का, रच के काम के होबा, और गाँव लेक्चर देत होबा लड़किन के साथे ना। अब आहे लेक्चर देबे, उहाँ ससुर के सवेरे जा 9 बजे जुटा, शाम के 6 बजे छोड़त है, लेक्चर देत ही हो हम। उहाँ बैठे रहत ही, ठेकेदार हमेशा काम करता है, नहीं करता है, 1 मिनट छुट्टी ना देता है। अरे ये लेट इतना आउबत, घर कमो के करे? घर कमो, अब उहाँ से कामे पर आए, फिर घरे काम जुट जाए बैलवन की नाई। शैतान आई हो हम। और का, खनवा के बने? तू के बिना आई हो है? हम बनाउब ना खाना, बताई देते, खाना बनाई के आराम से, और हमार मूड़ उड़ मीजे, बताई देता ही। तोहार कौनो दिन नटाई मीज देबे, हम सही हो जाबो। अब ना, ज्यादा गुस्सा जिन लगवा, बताई देता ही, नटाई दबाई हो, हम मर जाबे तब का होए? तब का हमसे का मतलब का होए? तो जब मर जाबो तेरा ही होए और का होए? तेरा तो का हम सपने में ना चुड़ैल बन के परेशान करबे का, जान ला। चुड़ैल फुड़ैल हम डेराइत नाहीं, हम जवन आए ना नींबू काट लेवा करब, दो दो तीन नींबू काट के ना खटिया के नीचे अपने सोवा करब। नेबुआ वो कुछ काम ना दे, समझ गया? अरे जैसे अब ना नेबुआ जैसे महके ना वैसे बेहोश ही हो जाबू। हाँ, चल के खाना बनवा, संझा कई दिन है आई के, हमरे भूख लाग बहुत तेज। अब इतना हम फरुआ झलू वाला काम कइ गए, माटी तूल के हमार देह वैसे पिरात बाटे, खाना बनाई हम। तो भल भी से काम कइ गए, पहले सोचे होता, नौकरी उकरी की करत होता ठीक रहत है, काहे झौली पलरी उठावत रहा। हम पढ़े ना रहे तबे झौली पलरी करत है। पढ़े ना रहे भाई, जा खाना बनावा। हम ना बना बताते ना, फरुआ लाई मुड़ के काट देबे का जान ला। चला जा बनवा खाना। तोहरे ऊपर ना मर्डर केस लगवा देब अगर फरुआ से मार देबू। हमहू लगवाई देब। जेले में हो जाएगी ना, आटा पिसबू, जवन काम नहीं करते, महारानी बन जाऊ ना, वहाँ जाबू ना, चक्की दिन रात ही पिसोई, 24 घंटा सोए के ना पाऊबू। हमहू दहेजे कोथा में चक्कर में तो ओकर बाप पूत के सबके घर परिवार पूरा सब जने के हम फंसवाई देब, समझ गया? आ, यही नहीं। आ, यही नहीं है। बोला जिन कहा था, ये बाप जौन फल लागे ना, तो सही हमहू एक कुर्सिया ला टकलो फोड़ देब ना, चला जा कहत ही। मार तई, मार आज, मार। नहीं तई, मार। तू मारा, मारा। एक ही फल देब ना, तुम्हारी कहानी खत्म हो जाए। हमहू एक कुर्सी देब ना, बैठ जाबा, जमीनियन धस जाबा। दुष्ट कहता हूँ कि काम धाम ना करे, कामे पास आए, खोपड़े वैसे सन का घामे में काम के बाटी हुआ। राछत कहता हूँ के। एक बूंद हुआ छाहा ना आए रहा है। बूंद रहे के चाही नाहीं, छाता ले ले होता। छाता ले ले होता हो? हाँ। आए हो तू ले खड़ी हो तू छाता हुआ। का करे हम जाए तो नौकरी का? ना बनाओ खाना देखी तो का कर लेती तू? हाँ, चला देखी थे, कहूँ ना बनाऊँ। हे महारानी। का हुआ है? का हुआ है करता हूँ, कैसे बहारत हूँ बैठ के? तो का खड़ी हो के बाहरी, सोए के बाहरी? अबे तक के दुआर ना बहार भई गइन हो। पूरा बहार दे, इतना अच्छा सुंदर कर ना, हीरे मोती ना चमकत बाटे, देख ले। ई काव चमकत बा, खास चमकत बा, देखत है पूरा खर परब दुआरे, सोवत ही, बहारत ही, सोवत ही ये। मारा जिन बताई देते, तहार बहुत सुनत है कब से। घोघराव जिन बताई देता ही हो। हाँ, पूरा घर भर गुलाम बना ले रहो, जैसे आज घर भर तहार नौकर है, तहार बाप भेजे हैं। हाँ, तो और का, ये जितने जने हाथ गए ना, सब नौकर ही है हमार। हाँ, काली माता तो हो गई। बोलबू, बोलबू। नटैया ये। डारा, डारा, डारा। अब आवा, अब आवा। ऐसा हम कह दे दुआर बहारा कहत है, जितना कहत है उतना ही करा। मोटका तहार हाथ आज लोहा हुआ है, इतना तेज मारा। हाथ लोहा तो हवाई की ही, काजू बादाम खाई थे। हाँ, करियो तो खात मोटाते ही हो। हे पिया चाल ले, कहत ही बोला जिन, काम ज्यादा करा। एक बार ना 1 लाख का है, समझू? एक बार 1 लाख के? चलो तोहका पूरा बेच देई। हाँ, मोटका तो पैसा भूखे रातू कर कर रहियो। हाँ, बेच देब ना, 10 करोड़ का 20 करोड़ पाई जाब हम। जैसे टोनइया बरबरात ही हरदम ना, वैसे बरबराते ही रहत हो। बरबरात नहीं, काम करा बस, बताई देता ही। हाँ, फटाफट। करत ही, हटा। हाँ, हाँ, हमार सड़िया जिन गंदा करा, जल्दी जल्दी बहारा। बहारत ही। हाँ, तो बहार का बा ना, अब फिर आवत ही देखे थी। हे झोटिलिया, हाँ। का हुआ है मोटका? जल्दी जल्दी काम करा। और सरवा लेना जल्दी जल्दी काम। अब हम सरवाई ले, आओ खखड़ा से माने खाए बदे तो नहीं कहतू, आवा खाई ले। हाँ, तो बना के लिलवाई देती ने। बनवा के लिलवाई दे तू। बनवन के लगबू? और एक बर्तन अब माजे नहीं, यहीं बैठीन, पता न काउ गाना गावे बैठीन, काउ करे बैठी यहीं है। हाँ, गाना गावे बैठी गई ने। तो जल्दी जल्दी काम करा ना, अब हमें खनवा चाही। जा ली ला अपन बनाई के, हम ना ली लाई। का ली ली? बनाई के धरे उहे ली लई हो। जा अपन बनाई के खाई लो। हम बनाई के खाई लेई? और का? तू से केथे बदे हुआ? हमसे काम करावे दी गई ने, तो हाँ। आरती उतार दी। हाँ, आरती, काम कइके ना हमार आरती उतारा करा, ठीक है, सुबह शाम। उतार दे। हाँ, तब भाई चले ना, उतारा और जल्दी जल्दी काम करा। खबरा जौन मुँह ले है हुने। मैं एक हाथ देब, सपोला से जौन मुँह लीन हो, जल्दी जल्दी बर्तन माजा। ना माजब, का खा लेबी? और बोलबू, दे देब अब्बे खाए भरे के। जा तू खाई ले। माज के आवा, हमसे जबान जिन लड़ाओ, बताई देत ही। हे? का हुआ है? अबे तक कपड़वा ना पछार भ्याऊ? पछरवा ले तू नाई। का करत रहू ये कब से? धो ले, बस खंगारे के बाटे, देखात बा आँखी। अगर ऐसे 6 महीने में तू सही काम करबू तो और कैसे कमवा होए? तू ना करबू का भाई, हिस दई देबई एक। ए, देखा लेनी भर कहीं हमें मारे के ढेर बताइन हो। हाथ धोवत है, का करी, हमार हाथ है कि मशीन है? एको निकिस छूटा ना है कपड़ा। तो लड़किया से कपड़ा धोबू छूटे? तो आ खाए बदे तो नाई कहा तू। निकी बा खराब बा। छीन लू तो थरिया आगे से। हाँ, तो का करी? न छीनी। खान पे तोहर ज्यादा ध्यान रहत, कामे बदे नाई ध्यान रहत, एक नाते धई दिहे। भैंसी के ना दे होबू, खाई ले होबू तू। हम का करे खाई, जुठारा मिठारा केहू के? तू खुदे भैंस हो। हम भैंस हो, बहुत नींद भर के बहुत जबान चलत इनकर हो। भैंसी के नाई करिया हो, बस क्रीम लगाए गोरात हो। बहुत बोलत है, कवा के दिहे बाटे क्रीमिया? के देहे बाटे? भौजी और भैया ना देहे? भौजी भैया, कवन भौजी? कवन भैया? कवन भौजी भैया? ज्यादा बकवास जिन करा। अच्छा काम कर, बताई देत ही, ज्यादा जिन जबान चलावा, बताई देत ही। धो ले। फटाफट धोई के आवा, खंगराई के का छत पे डाल के आवा। अरे खंगार ले, हम धो आवा। हाँ भैया, इचे रहा। देखा भाई जी, देखा जानता है? हाँ। हम एक बाल ओल नहीं पाओ। अरे भैया, थोड़े भी यार, रिश्ता ना यार, काहे परेशान करता है? अरे, हमार मोटाई सोटाई पचिया बतावत है, हम दुबराए जब का करबे आई है? अरे भाई, दुबराए तो ठीक रहे तोरे लिए। ठीक रहे? हाँ, और का है? पागल है का, कमजोर हो जाब हम एकदम। जा यार, नहीं पहले रह गया तो यार। अबे तक तू से बाल नहीं भैया। देखा ना, वो बाल आता है, कितना बाल दे है, तो ध्यान ना का तोहरे? का 6 महीने लगाए हाथ का, भाई, इतना बाकी बैठे बाल की। उतना हम बाल नहीं पाओ, बाल तुहिन बाल बड़की महारानी बनी हो। खाए बदे तो एक थरिया चाही, बराबर फल चाही, और करे बदे जांगर जर जात बा। देखा तार ना खात ही, हमार खाए के बारे में जिन बोल, बता देते तब ही। केकर खाता? केकर खाता? हमारे भाई की कमा के लावत है, हमारे बाबू कमा के लावत है, बता देते ही। हाँ, तोहर भैया हमार भतार हैं। भतार होई बाद में तोहार, पहले हमार भैया हैं। भैया हैं, उनकर कहा करबा, हमार कहा करबा? अपने भाई की का कर, तोहार न करबा। रुका, देखी थे। का देखबो? हाँ, तो बाल का आवा जल्दी से ना। जा। जानता भैया? हाँ। इनका कोनो व्यवस्था ना व्यवस्था करे पे, ठीक है? आज भैया से मिल प्लान बनाई जी आज इनका। हाँ, आओ चल जी, बताए। आवा। ले, ये गोबराई भरावत पतोह जौन हराहट मिल गई बकी। बुढ़ाई दिया साला, बुढ़ाई खराब कराए दे। ए बाबू। का बेटवा? केस तू गोबर भरात हा? जवन हराहट पतोह हुआ ये ना, एकदम भिड़ाए काम आए, गाँव में घूम के डपट लेहस, कहा जा गोबर काढ़ा। बाबू, हमें खुदे कहेस खाना ना बनावा, बाबू एकदम ऐसे बियाह के बाटी, तो हम जहाँ बियाह कराए दिए, काऊ बताई हम। का तुहू देखा ही गया रहा, तोहका तुहे निकले आ गई है। बाबू हो। का? हमसे भौजी से परेशान हो गए एकदम। ये परेशान मेहरारू से, तू भौजी से परेशान है। एकदम तू खटाई खटाई मार डालते हैं। परेशान है, वो बीवाई डाइन हमार देखता है, कमजोर कर दिन काम करत कराओ। बाबू जानता, हम एकरे साथे एक मिनट नहीं रहे चाहत है, कौनो न कौनो एकर व्यवस्था करा सही में, हम एका ना छोड़े चाहते, का छोड़वाई दे। छोड़ देबा त और बवाल होए, दहेज लीने है, हैं? दहेज प्रथा लगाई दिए, जेल चला जाब सब केहू। तब का करी बाबू, बतावा। एका ना, हाँ। देखा, अगर हम ओका कुछ देब, हमरे हाथे से खाए पिए न, हाँ। केहू खाते न खाए पिए। हमरे हाथे से खात है। तू खाना बनवत है, हाँ। तोरे हाथे खाए पिए उ। हाँ। ऐसन करा, पानी ओकर ले, शरबत कर ले, ला, दुलहिन, ला, हमार मेहरारू मेहर, हाँ। खूब दुलार से लेके जा, कह दिए, हाँ। कह दिए, "हाँ ना ला, तो शरबत घोर के लाई तोहका बदे। अच्छा। बहुत गर्मी पड़त बा। तो शरबत पिया दिए उनका? नाही, वही शरबतवा में जहर मिलाए दिए। सही में बाबू? जहर मिलाए देबा ना, हाँ। उ मर जाए। अरे तो बाबू, मर जाए तो पुलिस उलिस पकड़ नहीं जनाई नहीं जाए? अरे पगलू, हम बतावत ही, जब उ मर जाए ना, हाँ। ओकरे ही गोड़वा में, हाँ, पत्ती के अइसे चीर दिहे, पत्ती के चीर देबा, हल्ला मचाए दिहे, "अरे हमरे मेहरारू सांप काट ले, सांप काट ले।" सब वहीं जुटबो करही, हाँ। कहीं, "हाँ यार, सांप यह काटे निशान पड़ा बा, चीरा लाग ओकर जीभी के।" हाँ। तब सब जान लेई सांप काटे बा, पुलिस कुछ न करे, ले जाए फूंक दिहे। बहुत काम सही खत्म। दिमाग बताया बाबू। तो तोहार खूब बढ़िया दूसरा शादी कराए देब। सही में? हम सब मौस रहे होए, एकरे जिंदगी से जान हमें से एकदम बर्बाद कर दिहे बा। यही से छुटकारा मिले और कौनो रास्ता ना है। बाबू, अब्बे चला किहे जाई काम ना। हाँ, चला, हाँ, तुरंत, आवा, तुरंत आवा, गर्मी बा, बाबू। अब्बे शरबतवा पीऊ ले अगर मत बे। हाँ, चला। अच्छा, लेट ना करे बाबा। हाँ, चला, तुरंत, तुरंत। का रानी, काव करत हू है? देखत ना है, कूलर लेके डोलावत ही है। खाना बना दे जानता हो? अच्छा कीन यहाँ। गर्मी तोहका ज्यादा लागत है? बहुत तेज लागत बा। हला तोहरे खातिर ना शरबत लाई है, ला पी ले। हमरे खातिर शरबत? हाँ रानी, अपने हाथे से बनाई, बहुत निक बाटे, इतना मीठ बाटे ने, काव बताई तोहसे। अरे का बताई, जिंदगी में पहली बार तू काम कीन यहाँ। काव काम के है ये? मतलब अच्छा काम कीन यहाँ। हाँ, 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 पी ले। पी ले? हाँ, पी ले, पी ले, पी ले। कुल पी लो, छोड़ू जिन एक बूंद ना। लाओ, दा, दा। हाँ, बहुत मीठ रहा। सही में? हाँ। चला, ठीक बाटे है। चलिए, अब खाना निकाल दे। खाना वाना है, मतलब तक चक्कर आवत बा। घुमावत बा? हाँ। अरे रानी, हमू जानता हूँ, चीनी ज्यादा मिला दे रहे, लागत है वही, वही घुमावत होए। हाँ। उलर गया, उलर गया, आराम से उलर गया। गर्मी ज्यादा पड़त ना, ये हाँ, चक्कर आवत। उलर गया, उलर गया, उलर गया। ठीक है। भले मर गइन, बाबू कहे रहेन हैं, फाड़ दिहे गोड़वा में, गोड़वा में फाड़ दी, जने जनाई काटे बाटे कुछ। ला, दू जगह फाड़ दे, जने जनाई ने, दू जगह कीड़ा काटे बाटे, भले। और खटावा सबसे, भले मर गइन, कहानी खतम होइ गया। अब्बे बाबू बोला कि इनका फेंकवा देब नदी में जाए के।